कहो बहिनी, खाना वाना बनाई लिहू? बिटियवा से कहेन है दाल धई दे, तो कहिस कि अम्मा जीरा नाई है। और देखो हमार बुद्धि, बजारे गए रहेन और ना लहसुन लायन और ना जीरा लायन, भुलाई गएन। वाह रे, कवन मेहरारू आवत बा, हम नाई चीन्ह पाइत है। कहाँ? ऐसे कौनो मेहरारू रही, हम चीन्ह नाई पाएन। अरे तहूँ का ज्यादा देखाए लाग है। हाँ सही में काकी, हमें लगा कि कौनो जात ही। हाँ तो हम ई कहत रहन कि छौका भर का जीरा लहसुन दे देतिउ हम्मे। अरे हमार काकी, बाय ना जीरवा लहसुनवा, ना तो तुरंते दे देइत। अरे वहीं यहीं। कहाँ गए? वहीं यहीं तो धरा रहा लहसुनवा। नाई काकी, तू देख ही नाई पायो, लहसुन रहबे नहीं किहन, हम बजरिया से नाई मंगायन है। अरे काकी, लहसुनवा बहुत महंग होइ गए, यही नाते मंगइबे नहीं किहन है। तोहर आँख बाय कमजोर, चश्मा के नंबर बदल गए होई, एक नाते तू देख ही नाई पाए होबू। हम्मे लागत है उज्जर उज्जर अलुइया तू लहसुन समझ लेहू। कहो हे अम्मा, लहसुन रहा का, लाई हो बजारे से, तू ही बताओ। नाई, नाई, नाई रहा, हम लइबे नहीं किहन, कहबे नहीं किहे रहे तो कैसे ले आई?